सासू कहें बहू खाना बनाइला, खाना बनाइला, हाँ, खाना बनाइला। गोरी कहें जर जाई अंगुरी, हाँ, गोरी कहें जर जाई अंगुरी, वही बगिया मा गोरी चरावे बकरी। वही बगिया मा गोरी चरावे बकरी। जेठनी कहे छोटी पानी भर लावा, जेठनी कहे छोटी पानी भर लावा, पानी भर लावा, हाँ, पानी भर लावा। अरे गोरी कहे ना उठत गगरी, हाँ, गोरी कहे ना उठत गगरी, वही बगिया मा गोरी चरावे बकरी। हाँ, वही बगिया मा गोरी चरावे बकरी। हाँ? हाय रे मोरी मइया, ई का होई गवा? अरे मोर बहिनी, अबहीं कल्हिया यही ठैरिया हम बरसैनिया काट के गएन है, अउर देखो आज ओतना दूरिया तक काटने के काट डारिस। देख तू बहिनी, आजकल बरसैनियो के चोरी होए लाग। तुसे सबसे का बताई भइया बहिनी लोग, पतोहिया हमार रही अपने नैहरे एक महीना खातिर, तो यही खातिर बरसैनिया हम बोआ देहन ना कि जब उ ना रहे तो हम कहाँ जाए पाइबे घास छोले। अपने चूल्हा चौका में बजबे कि जाबे घास छोल के लइके अइबे। यही सोच के भइया बहिनी लोग बरसैनिया बोएन ना कि जब घर से बहरे ले हमहिन का करे के है तो फिर हम कतना कइ पइबे अकेले। यही सोचन ना कि जाबे एक मुठा काट लेबे और पैरा मइहा भूसा मिलाए के खवाए दिन करबे। लेकिन बहिनी हम यही ठैरा एक बोझ काटे रहेन। अब देखो यहिया से लेके ओतना दूर के काट डारिस। अरे का हो बड़की जिज्जी, का काट लिहिस और के काट लिहिस? अरे यह हमार बरसैनिया झिनका बहिनी, काजी कौन भतार काटी काट डारिस। हाँ? हाँ, का कहो बड़की जिज्जी, तहार बरसैनिया केउ काट लइ गए? देखा तो भइया बहिनी लोग, अगर खाए पिए वाली चीज हुए तो केउ चोराए ले तो कहा कि खाए पिए खातिर चोराए लिहिस। अब देखो बरसैनियो के चोरी हुए लाग। एक बात बताए रही थे तुसे जिज्जी कि अब दुनिया रहे कि जाए कहूँ, हमें तो लागत है कि अब दुनिया चलिन जाए। एक बात तुसे झिनका बताए दी थे कि राम दे कही थे कि हमार खूने खौलत है। का जिन कौन दहिजरक पूत भतार काटी हमार बरसीन काट लेके, जेकर नास निर्वंश हुए, खटिया निकरे, चार मने कांधे जाए। ई बताओ झिनका बहिनी कि तुहू तो यही लंगिया रोज आवत हो, तू नाई केहू के देखियो? अरे नाई हमार बड़की जिज्जी, हम केहू के नाई देखेन। अगर हम इधर अउतो हन तो अपने खेते में लाग रहते, कहूँ प्याज निरावे में है तो कहूँ लहसुन निरावे में है। लेकिन बड़की जिज्जी, जब तक हम रही थे तब तक केहू आवत नाई। हमें तो लागत है ना कि जैसे हम जाइत है तैसे आई के तोहरे मइहाँ बरसिनिया काट ले जात है। तो एक बात जाने रहो झिनका, अगर वो भतार काटो हमरे मइहाँ मिल गई बरसीन काटत तो एक्को करम उनके बाकी न लगाइब हम। और का जिज्जी, बल भर गरियाओ। गरियाइबे ना उन्हें, यही धइ के कचर देबे, सोझ होइ जइहें। अबहीं वे हमें जनती नाई कि कौन मेर हयन। हम तो यह कही थे बड़की जिज्जी कि कहूँ दो ठो छेमी उमी फरा हुए तूर लियाए तो कहे कि खाए पिए वाली चीज रही, मन किहिस तूर लइ गए, कौनो बात नाई है। लेकिन ई बताओ कि कहूँ बरसिनियो चोराए वाली चीज हुए? अरे बहिनी, चोट्टनियन के कौनो लाज शरम नाई होत है, वो पावे तो चाहे जौन चोराए लिए, तू तो बरसीनी के बात करत हियो। बताओ जिज्जी, यही मेर आपन ईमान धर्म सब खोए दियत है, नाई तो, लेकिन यही मेर नाई करे के चाही केहू कहिया। यह बताए दी थे झिनका बहिनी कि हमार खूने खौलत है, सोचे ना कि एक महीना तक चली जाए, इतना बोए हैं, तब तक हमार पतोहिया आ जाए, वह लंग ले कौनो दिक्कतिया ना रहे। लेकिन काव कही झिनका बहिनी, ई भतार काटी कौनो परक गई, ई 15 दिन हमार घसिया ना चले, एक महीना के कहाए। लेकिन यह जाने रहो बड़की जिज्जी कि हम अतनी बड़ी होइ गए यही उम्र के, लेकिन आज तक केहू में कहीं एक तिरिन छुएन नाई। अब का करे बड़की जिज्जी, रखावत हो, अब तो कुल काटिन लइ गए, अब चलो घरे। अब चलो भैया, यहाँ खड़ी होके का करबे जब कुल कट पिट गवा। हाँ, लेकिन भतार कटो जइहा मिल गइन हमें ना, वह दिन एक्को उनका करम छोड़ब ना हम। हाँ बड़की जिज्जी, सही कहियो, जइहा मिल गई ना, वो दिन उन्हें खूब गरियायो और लथार लथार मारो। चलो बड़की जिज्जी, घर में तो चले के अंधियार होइ गवा, चूल्हा चौका वहीं करे खाए। हमार तो कुछ बनोहन खाए नाई वन कहत बहिनी, जब से देखे न कि कोनो भतार काटी हमार बरसीन काट लइ गए। तू हो बड़की जिज्जी, छोड़ती हो, चलो नीक नीक बनावा खावा जाए। चलो चलो बहिनी, चलो। यह जाने रहो बहिनी, जब से हमार केहू बरसीन काट के लइ गए है, तब से हमरे औंघई नाई लागत। ई बताओ बड़की जिज्जी, पता नाई लाग कि के बरसिनिया काटत है? कहाँ पता चला रे चमेलिया, जब तक हम रहते तब तक कोनो भगवती गाड़ा और भतार काटी अउते नहीं, जैसे हम यहाँ से जाइत है तैसे बोझ काट के लिहा जात है। एक बात बताए दी थे बड़की जिज्जी कि हमें लागत है ना कि कौनो बहुत बड़ा चालाक चोर है। तो अबहीं वैसे हमें नाई जानते कि हम उन्हों बड़ी चालाक हैं, जहिया पकड़ लियब ना, वह दिन उनका कुल चालाकी निकाली देबे। बताओ ले हाल बहिनी, बरसीनी के चोरी हुए लाग। यही के मारा बड़की जिज्जी, हम एक कोहा बरसीन जरूर बोवा दीत है कि जौने कोयर पाती के झंझट ना रहे। अच्छा बड़की जिज्जी, आए ना अपन पियाज निरावे, यही बगलिया हन, चले लाग्यो घरा तो हमहू गोहराए लिहो। ठीक है, जाओ जाओ, निराय लियो, जब चले लगबो तो तुहूँ गोहराय लेबे। आओ भतार काटो, आ तुहें छोड़ब ना, यही जाइथे बरसिनिया के खेतवा में लुकाए जाबे। देखी त तू हमसे आज कैसे बचबो। रोज भतार काटो काट काट के परकी होइहैं, आज फिर अइहैं काटे। सोचत होइहैं कि बड़की जिज्जी खाना ना बनावे बाझी हैं, चली हम काट लेई। आज हमसे बचिहैं तो कइहैं। मोटकी जान गई बहिनी कि केउ बरसिनिया काट के लई जात है, यही से आज हम सबेरवे चली आएन। केउ बनावे खवावे में बाझी हुए, तब तक हम जल्दी से काट लाई। केउ देखाए नहीं परत कौनी लंगिया, हाली हाल काट के भाग जाई हम। चोराई लिया जाए, हाँ चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, हाँ चोराई लिया जाए, बड़की जिज्जी के बरसिनिया चोराई लिया जाए। अरे काट काट बरसिनिया सपार दिया जाए, अरे काट काट बरसिनिया सपार दिया जाए, भतरा काटो के बरसिनिया सपार दिया जाए, भतरा काटो के बरसिनिया काट लिया जाए। काट काट गैया भैंसियक खवाई दिया जाए, अरे काट काट गैया भैंसियक खवाई दिया जाए, ओए मोटकी के घसिया चोराई लिया जाए, ओए भतरा काटी के बरसिनिया सपार दिया जाए। अरे मोरी मैया रे मैया, ई तो झिनकिया हुए। देखो बहिनी, कलिहा के सफाई दियत रही। अरे झिनकी, ई का करत हिउ रे? अरे बहिनी रे बहिनी, जानो बड़की जिज्जी आई गई। हाँ? का रे झिनकी, तू ही रोज बड़की जिज्जी के बरसिनिया चोरावत रहिउ रे? अरे मोरी बहिनी रे बहिनी, यह लियो, कुल हमार पोलवे खुल गए। जाओ बहिनी झिनका भतार काटो चोट्टिनियो, तुहें यही मेर हम नाई जानत रहन। देखत हो बहिनी, अपने काट काट रोज लई जात रहिन। अबे कलिया जे कतना लेक्चर दियत रहिन कि यही में नाई करे के चाही, वही में नाई करे के चाही। भतार काटो, जतना तू हमरे में बरसीन काट के लई गयो ना, उतने हम तोहरे में के काट के तब दम लियबै, ना तो तुहें हम छोड़ब ना, मारिन डारब, भतार काटो नहीं के। हाँ?